का बताई, देखवार आवइ वाला है, नहीं पता नहीं कहाँ घूमत टहरत है, एकर पता नहीं चलत है। कस बे, कहाँ घूमत है? कहूँ ना, ऐसे ही। तोका कुछ पता होता बा? का भवा? तोर देखवार आवत है। देखवार आवत है? और का? रुक जा, आई थी क्रीमो लगाई के, हाँ? अरे जल्दी से फेस वाश उस वाश मुँह धोई के आओ। हाँ, हाँ, आवत है, आवत है। आज फेल ना कर पाऊँ। हाँ। देख भाई, एक बार देख, लड़का अगर सही रहे तो मान लेवा जाए, बियाह के देख, ढूंढत ढूंढत हमरे पास के नहीं रहे। ए भैया, भैया, हियाँ, हियाँ आवा, हियाँ आवा। यार, कहते यार, लुंगी प्रसाद के घर कौन है? लुंगी प्रसाद नाम रहा ने? हाँ, हाँ। लुंगी प्रसाद हाँ, हाँ, लुंगी प्रसाद। लुंगी प्रसाद घर ने? नहीं, नहीं, लंगोटी प्रसाद यार, हाँ, लंगोटी प्रसाद। लंगोटी प्रसाद। हाँ, हाँ। उनकर घरवा यार। का हुआ यार? लंगोटिन प्रसाद? हाँ भाई, लंगोटिन प्रसाद। यार, याद नहीं आवत यार, नाम सुना सुना याद कइला, याद कइला, थारे गाँव के याद आई जाए, मान ला। नहीं पता भाई, आगे केहू से पूछ ला। अच्छा, चल यार, है, करते हैं। गाँव में नहीं हो के पता नहीं बा। हाँ भाई, रुक, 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 आवत है ना। का बताओ ना वो? लंगोटी लाल। लंगोटी प्रसाद? हाँ, हाँ, इसने ही। लंगोटी प्रसाद ने? हाँ, हाँ। हाँ, आगे चला जा, आगे से रहा। हाँ, हाँ, रहा नहीं, कहाँ रहा? बतावा, कहाँ ओकरे आगे बतावा। आगे से कहाँ रहा यार? कहाँ रहा? मतलब बतावा। यार भाई। भाई नहीं पता यार, बिसर। भाग, चल भाग। अब बुरखा खाना तो पागल है, भाग गंजेड़ी सार। भाग ये से। आका तो सारे गांजा बेच लंच में सारे। ये कमवा क्या यार? हाँ, ये शायद बता रहा। चला, ये कुछ चला देखे। कहाँ? ए भैया, ए भैया, पूछ ले, ए भैया। यहाँ आवा यार, यहाँ आवा। का थे यार, वो लंगोटी प्रसाद घरवा कौन है? अरे, तू पगले उगले है का यार, तू बच्चे, हमको काहे में गर्मिया था? यार, के पूछा था यार, घर अच्छा, यही दुआर है का? हाँ यार, यही घर है। काहे गर्मिया था? अरे यार, भाई, दुआरे है यार, पूछा चल, था अच्छा, यार। जा, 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 निकल, बस वही है। सहूर नहीं भाई, गाँव वाले मने मनाई, सहूर नहीं भाई। वो सब झपकी मिले हैं। हाँ, भैया, अरे, थे, आ गए। जय जय राम भैया। जय राम, जय राम। और भैया, बढ़िया। अरे लाल, बैठा यार तू। जाना था, एक बात दिक्कत ही रही, गाँव ना था, पता पूछे लागे, हाँ। सारे नेक्स्ट एक बड़का गंजेड़ी है का सारे गाँव में यार ज्यादा? अरे भैया, सारे झकले ना था, है, कहाँ थे? तहार नाम पूछत रहे ना, हाँ। बस यार, हम जनबे नहीं के। ए, सर, चूतिया नाम है उधार नहीं लगा, आओ भैया, आओ देखते नहीं भैया। का यार? नहीं यार, चूतिया होई ही ने यार, कौन हाँ, जब बैठा, हुई ना। बैठा भैया, आओ बैठा। बढ़िया भाई। हाँ भैया, बैठा। बैठा, बैठा, तू बैठा। और हाल समाचार बढ़िया बा? और भैया बढ़िया, आपन बतावा। एकदम मस्त है सब जगह। खेती किसानी? एकदम सब गेहूं बहुत फुर्सत हो गया है। और लड़का का देला? सब सही है भाई, सब लड़के। इनके लड़के कहाँ हैं? बांझ नहीं इनका मेहरारू। नहीं तका? ऐसे ना बोला करा भैया मुँहे पे। हाँ, मतलब नहीं अच्छा लगे। लड़कियां नहीं भैन यार। क्या बहुत लाल, का परेशान करवा है भगवान को है। हमें देखा चार ठे लड़कियां हैं। अरे होए, होए, हाँ, चार ठे बजाए हैं। क्यों रे? अगर हमें चार ठे नहीं है। तो भाई वो लड़का उड़का कहाँ है? लड़का भैया भीतरवा बाटे। हाँ। रोका पानी उनी मंगाई। ठीक है, ठीक, मंगाओ पानी, पिया हाँ, हाँ, देखा, हम जाते हैं, बस तुरंत। का कही, इतना देर से का, तब बड़ा टाइम लगावत है। रखा, रखा, रखा। रखा। ले आओ बाबा, आओ। दे बाबा, दे, पानी दे, पानी दे। दे बाबा, दे। दे बाबा, दे। ये लड़का है। चला, चला भाई, चला, खड़ा हो, बैठा। बैठा, आओ, आओ, चल, चल। बढ़िया तो ये बैठा, क्या करूँगा? ए, ए, नीचे रख। मराई यार, यार। खा, खा। खा यार। सहुरई बहू नहीं रही गवा। ले भाई, उठावा यार। उठावा। अरे भैया, तू मुझे पानी पिया जा। अब जा रे। बता भैया, क्या है? अरे यार, गदेला बहुत ढीठ है। रुको भैया। पागल वागल हम का है लड़का है, देखा भाई, तू यार। भैया, हम दूसरा पानी मंगा दे, परेशान ना। सारे भाग गए ना स्कूल लेके। अबे, उठा बाबा, कब तक पढ़े हा? कब तक पढ़े हा? अबे, घूम घूम है का? कब तक पढ़े हा यार? बोल सही से। नाम का बच्चा बतावा। हाँ। घूम घूम का यार। नहीं यार, भैया बोला थे कि हमें देखा बोले। बोले? ए? नाम का बा? त तेरी की, ई का है? बोला ना बोला। कहाँ पे पढ़े या कहाँ, का नाम बता? बोल बे। बोलबा यार कुछ। बा कखो, बा कखो। बिस्कुट भरे हैं मोबाइल में यार। ई बतावा, कहाँ नाम का बा? सूर्य प्रताप। ओ, सूर्य प्रताप, सूर्य प्रताप नाम है। नाम तो एक नंबर के है। आ, टोपिया उपिया उतार दे तनी। चल, चल, मत मारा क्या? मार रहा है, सही समझ नहीं आ रहा। हाँ, भाई, ठीक समझ में आया है। देख ले तनी भैया। हाँ यार, ठीक ठाक है लड़कियाँ भाई, वैसे अंग संग तो नहीं खराब है इधर। हाँ, एकदम पूरा फिटनेस टेस्ट बाटे ये करके। तब भैया 12 तक पढ़े यार। हाँ। और आगे कुछ करबा, सोचे यार कुछ करे के? दौड़ लगावत है, आर्मी में जाब। ओ, आर्मी की तैयारी का तो बढ़िया सोचे यार, लड़का ठीक सोचे भाई। अपन बहिनिया जौन बने, हाँ। ये सोचे रही यार। अच्छा। कि आर्मी में तैयारी करत रहे, लड़कियाँ तो करत होई ड्यूटी। अच्छा, अच्छा। भाई। तब भाई खेत बाड़ी बड़कऊ? भैया देखा, 7 बीघा खेत बा। भैया हो, ए भैया, हाँ। कुछ पूछ पाछ ला, का चाही, का ना चाही? हाँ, पूछ ले भैया से नहीं पूछे। तब तो भैया कुछ लड़का के का चाहिए, गाड़ी साड़ी बताई था अपन। भैया देखा, लड़का तो देख ले, पसंद ही कइले है। हाँ, लड़का ठीक है, जौन है बढ़िया है भाई। पूछ ली का भैया? खेत बाड़ी चपक कतई। बाबा का चाहिए? चरपहिया। ये सरऊ का चरपहिया चाहिए, तार तो ठेलिया वाला सकल नहीं बा। बाबा जी घंटा तक चरपहिया दे दी। भैया, का कहा भैया? कहत रहे, कुछ नहीं, कहत रहे कि चरपहिया दे दे भाई, दिक्कत नहीं बा, लड़के जब इतना खेत बाड़ी में भाई, तो लड़के चरपहिया देख रहे, कहाँ बच्चे का औकात कम नहीं है। खेतवा बा? 7 बीघा। बताए 7 बीघा। रोड पे जमीन उमीन बा, जैसे मान लड़का अगर ड्यूटी ना पाए तो भाई हमार बिटिया बहिन आए, हाँ। कुछ लड़का अपन धंधा बिजनेस कर सकत है। और का? भैया, चौराहे पे 3 बीघा खेत बा। हाँ। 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 और हमें तीन ठो मुर्गी फार्म खुलवाओ। ओ, तीन ठो मुर्गी फार्म? अच्छा है। चला तो राज करे हाँ यार। अच्छा करा भैया। हाँ, हाँ। बिस्कुट तो गदेला लेके चला गए। हाँ, हाँ। और बता, कुछ सेवा पानी कइ सके? अरे, सेवा पानी हो, ये लड़किया सारे लेके भाग गए तो का कइ सकी भाई? देखा भैया हो, हमका जाना तो मंगाई ले गांजा। गांजा पिए थे, गांजा मंगाई दा, समझा? तू बता दा का, देखा, कैप्टन हमका लेते हैं। का, कैप्टन? अरे राम राम, सारे शकल देखा कैप्टन जैसे, कैप्टन, कैप्टन पिए हैं, बड़ा ही। तब बताओ, ये हम भाई सादा साधारण आदमी, हमका पास, हम कुछ नहीं करी, बस गांजा पीते, बस हमका गांजा चाहिए। गांजा ही वाले दोनों जने हैं। अच्छा। ठीक है। हाँ, चलो भैया, मंगाई दे भैया। गांजा मंगाई दा फिर। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। अबे तो हियाँ बैठा है, तोर वाली मलिया दूसरे संगे भाग गई। चुप, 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 चुप। का चुप रही बे? तोर वाली हुआँ भाग गई त हियाँ सारे बैठा है। अरे ओका जाए दे बे, हमार देखवार आई है ना, शादी होई वाला बा ना हमार। अच्छा, एक छोड़ो, दूसरी पकड़ो, भोसड़ी के नहीं। क्यों रे? भैया, का कह रहा है आदमी? कुछ नहीं भैया, वो अरे, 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 इसे तो भड़का के क्या? तो भाई हाथ जोड़ा देता। ये बतावा, हाँ। का सुनाई मिलत बा? तहारे बेटवा चक्का दूसरे से हाँ, भैया, भल बता दे। भाई, भाई, ओ भैया, भल बता दे, दूसरा आदमी आके यार, ऐसा वैसा है। भाला नहीं सुना, चाहे भैया, सुना, सुना भैया। अरे यार, जाए 7 बीघा भाड़ में, हमका चिन्ह नहीं करे, बच्चा।